आदरणीय प्रधान जी आवाज लगाई थी कि आवें, हम सबकी तरफ से यह यात्रा सफल होए, आज का ये आयोजन सफल होए, वो एक वाणी की वंदना करें। अजय भैया। नर्मदा मैया को प्रणाम करते हैं। आदरणीय संत महाराज को प्रणाम करते हैं। हमारे मंच पर जो अभी बड़े बड़े हमारे विराजमान, आप सबका प्रणाम करते हैं। तो जो भी सेवक बच्चे हैं, आप सबका प्रणाम करते हैं। और मैया के चरणन में एक अवधी का छंद रखा गया है कि माई यहाँ विराजे और आसन ग्रहण करें, हम सबका दिशा निर्देश भी सुना जाए कि माँ तो हंस वाहिनी हो, श्रेष्ठ वरदायिनी हो। माँ तो हंस वाहिनी हो, श्रेष्ठ वरदायिनी हो, महानिर्गुण का बनाए देत दुनिया। माँ तो हंस वाहिनी हो, श्रेष्ठ वरदायिनी हो, महानिर्गुण का बनाए देत दुनिया। और साधन विहीन जानि मुँह बिचुकावत हैं, ठुकराए चुकी हमका समूची दुनिया। और मानस के तार झनकाए जो सितार जस, मानस के तार झनकाए जो सितार जस, अंग अंग बाज जाए जैसे हरमुनिया, अंग अंग बाज जाए जैसे हरमुनिया। और मानस के तार झनकाए जो सितार जस, अंग अंग बाज जाए जैसे हरमुनिया। और वरद का अचरा ओढ़ाओ मम शीश पर, माई निज सुत का उठाए लेव कनिया। माई निज सुत का उठाए लेव कनिया। और एक पद से, अवधी पद से मैया का स्तुति की गई है, सुना जाए कि मैया आपन बिरुद संभारो। हम सब कवि में का कामना है, वो हम सब कवि की तरफ से ही कुछ डाणी मैया के चरणन में रखित है कि मैया आपन बिरुद संभारो, मैया आपन बिरुद संभारो। हम बालक कुछ ज्ञान नहीं है, हम बालक कुछ ज्ञान नहीं है, बुद्धि दियो उभारो, मैया आपन बिरुद संभारो, मैया आपन बिरुद संभारो। कि अज्ञानता के अंधकार मा ज्ञान का दियना बारो, अज्ञानता के अंधकार मा ज्ञान का दियना बारो। मानस की कोठरी का अपने, मानस की कोठरी का अपने हाथे पाँचों झारो, मैया आपन बिरुद संभारो, मैया आपन बिरुद संभारो। कि काई लाज बिछुड़ी ना जाई, गहि के बाँह संभारो। काई लाज बिछुड़ी ना जाई, गहि के बाँह संभारो। गलती कहूँ हुए रत्यो भरी, गलती कहूँ हुए रत्यो भरी, तो जन के फटकारो, मैया आपन बिरुद संभारो, मैया आपन बिरुद संभारो। और हम सबके का कामना है कि कविता चोर माछ ऐंठे बैठे हैं, इन्हें पछाड़ो। जो सबसे बड़ी विसंगति है आज कविता के क्षेत्र में, उनके लिए भी अगर कामना करते हैं कि कविता चोर माछ ऐंठे बैठे हैं, इन्हें पछाड़ो। और करें भणैती जी मंचन पर, करें भणैती जी मंचन पर, इनका तले उतारो, मैया आपन बिरुद संभारो, मैया आपन बिरुद संभारो। और आखिरी दुई लाइन में का कामना है, सुना जाए कि मैया आपन बिरुद संभारो, और जौनी जुटे तुम्हरी सेवा मा, गोदी लई पुचकारो। वाह, वाह, वाह। कि जौनी जुटे तुम्हरी सेवा मा, गोदी लई पुचकारो। और मठाधीश माफियन की मुट्ठी, मठाधीश माफियन की मुट्ठी से साहित्य निकारो, मैया आपन बिरुद संभारो, मैया आपन बिरुद संभारो। एक बार। हमरे ये वाणी वंदना के बाद हमरे यात्रा में विष्णु कुमार शर्मा कुमार जी, वही उनका हम बुलाए थे कि वे अपने शंख के साथ आएं और शंख ध्वनि के साथ मंगलाचरण पढ़ें। विष्णु कुमार शर्मा कुमार जी। एक निवेदन करी थे, सबसे पहले तो हंसो सब जने। हाँ, सही बात है। मुस्कुराइए, क्योंकि संसार में केवल मनुष्य एक ऐसा प्राणी है जो हंस सकत है, बाकी कोनो है। एक बार थोड़ा सा और हंस के और जरा जय बोलो, बोलो सरस्वती माता की जय। बड़ा नीक लागी यात्रा में, अमरकंटक में आए हम लोग, बड़ी प्रसन्नता है। प्रसन्न रहने के दो उपाय हैं, परिस्थितियों से तालमेल बिठाइए और अपनी आवश्यकताएं कम कीजिए। ठीक है, तो आइए, हमारा कार्य जिस उद्देश्य के लिए हम लोग बैठे हैं, उसमें हमको पूर्णता मिले, सफलता मिले, ई बरे भगवान से प्रार्थना करी, मंगलाचरण करी। तो शंख ध्वनि करी थे महाकाल की नगरी से यू रामेश्वरम से शंख लाए, तो उन्हीं के चेतना का समर्पित करी थे अपन वाणी। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्दशेमहि देवहितं यदायुः। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे। वसो मम अहमजामि गर्भधं, त्वमजासि गर्भधं मम। ॐ स्वस्ति नः इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तक्षो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्पतिः प्रदिशा सन्तु मह्यम्। ॐ द्यौः शान्तिः अन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिः ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। ॐ विश्वानि देव सवितर्दुरितानि परासु यद्भद्रं तन्न आसु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। संक्षेप में यही आपसे प्रार्थना है कि अपने आंगन में, अपने अनुशासन में हम चाहे दर्द न करें, हम सब लोग प्रेम से रही, आगे की कार्यवाही संचालित करें। लाइव चल रहा है हमारे अवधी वाणी के निर्देशक हिमांशु भाई जी बहुत समर्पित भाव से जुटे हुए हैं। इसका लाइव प्रसारण चल रहा है। आप लोग ज़्यादा से ज़्यादा जुड़ें और इस लाइव प्रसारण का लाभ उठाएं। अवधी वाणी के निर्देशक हिमांशु भाई जी के निर्देशन में यह लाइव प्रसारण हो रहा है। जो टीका हो रहा है, इसके लिए एक बार ताली हो जाए। तो हम कार्यवाही आगे बढ़ाई थे और अपने बीच में आज की अध्यक्षता करे खातिर सब लोग जिनका समर्थन दे रहे हैं, आदरणीय प्रोफेसर परमानंद तिवारी साहब, हम चाहित है कि अर्जुन पांडे साहब, तो उनका शाल पहिर करके सम्मान करें, स्वागत करें। और इसमें, हाँ। कुछ फोटो हमारा सम्मान वगैरह तो नहीं होता। गायन। तिवारी जी, तिवारी जी। पहला आपका सम्मान स्वागत है। आज के कार्यक्रम के अध्यक्ष आप ओके। एक बार ताली बजना बढ़िया से। जय हो, जय हो। आप लोग जुड़ें और इस लाइव का लाभ उठाएं और लोगों को भी शेयर करें, बाकी लोगों को भी शेयर करें और चैनल को सब्सक्राइब भी करें। भाई, यात्रा की तरफ से उनका उपहार भी है, बाद में यादें कैंडिडेट आपसे ही लेगा। ये है। नहीं, ले लेंगे, ले लेंगे। यहीं से सामने से लें, बिल्कुल फ्रंट से। तो हम चाहेंगे कि आप भी, अच्छा, हम जी आप यही सबका सम्मान। हाँ, हाँ, ये बढ़िया। हाँ, हाँ, नहीं, यही समय, यही समय। और बघेली के अगुआ, पांडे जी, आप शामिल हो जाइए। आप। जी। हम सबकी तरफ से स्वामी जी का आदर सम्मान। एक बात ही, हाँ, आदरणीय जीतन जी का भी स्वागत और सम्मान। अवधी साथियों की तरफ से बघेली के अगुआ साथियों का सम्मान। और यही लगे हम चाहे तो जो चार किताबन के विमोचन होए हैं, वो हो जाए, फिर मंच को बैठा जाए। हाँ, हाँ। नहीं, उनका सम्मान, हाँ, बोलिए, बोलिए। सम्मान के क्रम पूरा कर लेंगे। पहले किताबन के विमोचन हो जाए, हम लाइव हैं। ये वाला फोटो यहाँ से लेंगे, विमोचन वाली। जागते भारत का सपना, जो कि निबंध संग्रह है, लेखक हैं डॉक्टर शिवम तिवारी जी, प्रतापगढ़, उत्तर प्रदेश के, और ये पुस्तक का संपादन किए हैं डॉक्टर अर्जुन पांडे जी। डॉक्टर शिवम तिवारी जी भारतीय नौसेना विशाखापट्टनम में सर्विस में हैं। आओ भाई, तिवारी जी, तिवारी जी खुद ये देखो, किताब का जो विमोचन हुआ है, जो समझो कि जो ललिता जैसे शर्मा आवत है, तो पहले उत्सव होत है, तो यो पहले उत्सव होत है लेखक के लिए। ये जोरदार ताली। जागते भारत का सपना। जी। आदरणीय विकल जी, सामने देखें प्लीज। जी, अमरकंटक में। जी, अमरकंटक में। और एके बाद एक दूसर किताब भी है, जब जागे तबे सवेरा, और अवधी कहानी संग्रह है, और यही के लेखक हैं डॉक्टर अर्जुन पांडे साहब। अच्छा, यह सब लोग जानत जाओ कि यहाँ बहुत किताब का विमोचन हो रहा है। शिवम तिवारी जी और अर्जुन पांडे साहब ससुर दामाद हैं। क्या बढ़िया संयोग है। बहुत बढ़िया संयोग है। एक साथ। वाह, वाह, वाह। बहुत अच्छा, बहुत अच्छा संयोग है भाई। अरे, ज्यादा नहीं किया। वो देख के फोटो क्लिक करने का मन नहीं करता। और अब तीसर किताब, जो कि जिनका 2019 में साहित्य भूषण हिंदी संस्थान से मिला, और उनके नाम पर एक समीक्षात्मक कृति है, डॉक्टर महेश दिवाकर जी। कृति का नाम है दीप बहस में, और इसके संपादक हैं डॉक्टर शिवम तिवारी जी। यह पुस्तक का विमोचन भी हो रहा है। 19 में साहित्य भूषण मिला और उन्हीं पर एक किताब आई है। कृपया कृतिकार को बीच में खड़ा कर दें। और एक और किताब, हाँ, चौथ किताब है, जिनका 2018 में साहित्य भूषण पुरस्कार मिला रहा, विजय रंजन जी, उन पर भी एक साहित्य कृति है, जिसके संपादक भी डॉक्टर शिवम तिवारी जी हैं, समीक्षा के निकष पर। यह पुस्तक का विमोचन भी आज यहाँ हो रहा है। और यह बहुत खुशी की बात है कि अवध क्षेत्र में, उत्तर प्रदेश में इनका पुरस्कार मिला हुए, या मध्य प्रदेश में आज अमरकंटक का विमोचन हो रहा है। क्या बढ़िया, यह तो अवधी बघेली की बात। अब बघेली की जब किताबें छपे तो आज उत्तर प्रदेश में विमोचन हुए, तब पूरी मजा आई। अच्छा भाई, इतनी छोटी उम्र में इतनी किताबें लिख डाली। एक बार, बिल्कुल, बिल्कुल। और शिवम तिवारी जी की चार मौलिक पुस्तकें हैं और 10 किताबों का संपादन किया। हाँ, बिल्कुल। आप जो है भैया, अब आज के कार्यक्रम का एक और जो पहलू है कि यात्री साथी का स्वागत है। हम एक एक किताब लाई और अच्छी तरह से सबका स्वागत किया जाए।